बचिया। सब सामान के लिस्ट बनाए दिहे हई, आ जाए के बाजारे से लेके आवा कुल आइटम। अरे मोरी मैया, एतनी बड़ी लिस्ट रे के थोक बनाए हइस? अरे मटकी, भंडारा करवावे के बा का? एतना कुल्ले एतनी बड़ी लिस्ट बनाइ देती है। कहाँ बड़ी लिस्ट बा? जवन जवन सामानवा नाई ना वहवा तो लिखे हई। जाए के लइके आवा जल्दी फट दनी सामानवा और खाना बनाई, नाई तो ऐसे रहा जोड़े। अरे चुलबुला के माई, तनी हिसाब से खर्चा वर्चा करा करू। अब की देखत है ये महीने में केतना ज्यादा खर्चा होइ गए। जब अब त्योहार पड़ी गवा, अरे रक्षाबंधन आए, वहमा खर्चा भा, फिर जन्माष्टमी, ओकरे बाद छठ पूजा भूखी रहे, वहम लागा खर्चा। यही से कहत है तनी हिसाब से रे, अब देखा कर कुल, खाना वाना ज्यादा न बनावा करू। हाँ, जस कहत हा, तोहरे कहन रहा तो खानवा ही ना खाए, वैसे रही, पनिये पी के। अरे नाही, हम ई नाय कहत हई कि एकदम से खानवा ही ना खा, लेकिन जहाँ दुई टाइम के खाए के बा, हुआँ एक्के टाइम खावा जाए, कौन दिक्कत बा? अरे जितने रुपया सिरजा जाए, उतने बुढ़ापा में कामे आए। बुढ़ापा के जुगाड़ बाद में किहा, पहले जाके सामानवा लेके आवा तू। आ तोरी मेहरारू, तैका का बा, रुपया तो हमहिन का कमा के लावे के बा। ए जीजा, ऐसे आवत के हमरी ताई दू पत्ता चाट ले आया। आ सढ़वाइन, तुहका तो चाटै चाउमीन का परी रहत। अरे ले आया जीजा, बहुत दिन होइ गया चाट नाई खायन। हाँ, हाँ, हमरी ताई दू पत्ता पैक करवा लाया। आ तोरी चाट चाउमीन के, यह जान लिया भाई, कुछ नाई तो एक आध 2 लाख रुपया तो इन्हन के चाट खवाई में हमार खर्चा होइ गए होई। यस, यस, तो हमरे घरे मेहरारू है भाई, घरा जान लिया भाई, दिन की एक ना इन्हन खाई जाती हैं, खाए। जब ऐसे चलत रहे भाई, तो वो दिन दूर नाई ना कि हमें कटोरा लेके भीखे मांगे के पड़े। ए दीदी, पाए लागी। ये देखो, हमार भैया आइ गए। अरे पाए लागी दीदी, आइ गए हम। अरे खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। यह देखा, यहाँ सारा आइगा अब। अरे जय राम जीजा, जय राम। हाँ, जय राम, जय राम। कैसा साढ़ू, कहूँ रावा भुलाइ गए रहे का? अरे जीजा, तू जस मजाक करता है, रहा थोड़ा बुला तोहरे घरे के। अरे सारे तो बिना कौनो काम धाम के वैसे लफंगा एक नाई कहाँ चला आया हियाँ? का कहे तू, का कहे हमरे भैया का? अरे कुछ ना, वह कहत रहन कि बिना कौनो काम धाम के, ना फोन पाती के, वैसे चला आए साढ़ू, बताए ना पहले। अरे पहले से बताए होते तो कुछ व्यवस्था ना करा जाती इनके खातिरदारी के। हाँ तो भाई कौनो देर ना होइ गए बजाने, बाजारे जाता है सामान लावे तो इसी लिस्ट में और सामान बढ़ा लिया, लिख लिया। 5 किलो बेसन ले लिया और रिफाइंड ले लिया 5 लीटर। हमार भैया इतना दिन बाद तो आए हैं तो उनका पकौड़ी वकौड़ी छान के तो खवाबे करब। हाँ, हाँ, दीदी, बेसन वसन मंगा लिया, गरमा गरम पकौड़ी छाना, खाई मजे से। बड़ा दिन होइ गया पकौड़ी खाए। तैं दीदी बहुत बढ़िया पकौड़ियो बनावत हो। हाँ, तो बेसन और रिफाइंड ई ले लिहा, और ओकरी बाद पनीर ले आ, पनीर, 2 किलो पनीर। अरे सारी केतना खाई ले, एतना आइटम मंगावत है। सार मनैया की हाय। तो ज्यादा बोला ना, जितना कहत है उतना सुना बस। 2 किलो पनीर और मटन ले लिहा 1 किलो, और वही मसाला ले लिहा खड़ा वाला गरम मसाला और दो पुड़िया पनीर मसाला, 1 किलो सरसों के तेल। जा जल्दी से फट से लेके आवा। अरे इतना खर्चा कब रही? यह सार आइक फाट परा हमरे घरे, सार खर्चा हमार डबल करवाए देस। आ तोरी सारे कैसी की तैसी करम। जा जल्दी सब लेके आवा सामानवा। अरे जात हई मटका, जात हई। हाँ लेके आ, पहले पकौड़ी छान दी, गरमा गरम खाए हमार भैया। अब ओकरी बाद अब संझा के पनीर पूरी के सब्जी बनाऊ। हाँ भैया, पनीरिया तो तुम्हें पसंद है ना? अरे दीदी, पनीर, मटर पनीर पूरी पाई जाई तो हम हजारन पूरी खाई लेई। अरे दीदी, गाँव आँव मा जब अक्को बफर सिस्टम होत तो हमसे बचत ना है। जान लिया, 100-150 पूरी तो एक्के दाम रपट दी थी। एक दाई ना दीदी, तीन चार दाई खाई थी। अरे भैया, खाए में कौनो बुराई थोड़ा बा, जतने खाबा उतने देही काम आए, उतने देह बने। अरे हम तो खाई थी खूब दाब के, पनीर पूरी मिल जात तो। हाँ, खाबा काहे ना, दुइनो जने खानदनवा वह आवे वाला। अब जीजा हो, वैसे हमरी ताईं दुई पत्ता चाटा बंधवाए लाया हो। आवत रहेन वही तोहरे बजरिया के तो चटवा बड़ा महकत रहा, लेकिन का बताई, हमरे जेबिया में पैसे ना रहा कि खाए ले एक आध पत्ता। तो जात हा जीजा बजरिया तो वैसे ले आ दुई पत्ता पैक करवाए के हमरी ताईं गरमा गरम। हाँ, सारे भिखमंगा का औलाद आए गया, सारे अब बनवारी घर खाए। जा चुलबुला पप्पा, ज्यादा देर ना करा जाने, जा फट दनी समकेरे सामान लेके चला आवा जल्दी से। अरे सुखे बेटवा, ई मजूरी धतूरी करे कुछ मिले वाला नाय न जान्या। अरे तो काव करबा छेदी काका, मजूरी धतूरी न करबा तो काव खाबा, कटहर? अरे सारे सुखवा, एसे बढ़िया कौनो काम चल करा जाए। लेबरई कई के खाली मरे के बा सारे के बस 24 घंटा एहिम। रुपया काव अक्कौ न बचे। 100-200 रुपया मजूरी मिलत, वहमा 150 के दरुइये होइ जात अपने सबके। बाकी जवन बचत, वहमा दारू मुर्गा, लहसुन प्याज, सब्जी पाती होइ जात है। ऐसे रहे सारे तो अक्को रुपया न बच पाए अपने सबके खाता वाता में। अरे तो काव करबै करे छेदी काका? सुखे बेटवा, वैसे हमरे दिमाग में एक ठी आइडिया आए बा बढ़िया वाला काम, जानिस? ओमा बढ़िया पैसौ बा और कमाई बा, और अलग से रुतबो रहे, पावर रहे। अरे यस कवन काम आहो छेदी काका? अरे छोड़ा मजूरी धतूरी ये बचवा, और चला करी जाए नेतागिरी ये बचवा। नेतागिरी? अरे छेदी काका, हम तो कही कौनो बढ़िया काम बतावत हा। अरे बच्चा, नेतागिरी से बढ़िया काम कौनो नाय न दुनिया में। बस जनता के चूतिया बनावत रहा और रुपया छापत रहा। एक दाईं नेता बनी जाबा तो तोहार पुश्तै बैठ के खइहैं। हाँ, नाव रहे तोहार जिंदगी भर। अरे, ई का महकत बा बे बढ़िया? हाँ हो छेदी काका, लागत बा कहूँ बहुत बढ़िया आइटम बनत बा। पूड़ी के महक आवत बा हो, सुअन सुअन। अरे यार, सारे पुड़िये ना है, हम जन पनीरी को महक आवत बा। हाँ, हाँ, ई तो मटर पनीर के महकिया बे। अरे छेदी काका, ई तो महकिया वही बनवारी के घरक वरिया से आवत बा हो। चला देखी तो मोटका भौजी कुछ बनावत है का? अरे दुल्हनिया कुछ बनावत होए तब तो महकती बा। लागत है आज बनवारी खिया पनीर पूड़ी के प्रोग्राम बा। चल, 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 ई सारे आज जुगाड़ होइ जाए। बड़ी ईंटा गारा सारे के ही। हाँ, चल पहले पनीर पूड़ी जुगाड़ करा जाए। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। हाँ, खा भैया, खा। गरमे गरम बा सब आइटम। जितना खाए के खाए ले पेट भर के। अरे वाह दीदी, बहुत आइटम बनाए देहे हा। आह, पकौड़ी, गुलगुला, आह, पनीर, मटर पनीर पूड़ी, आह, पुलाव। वाह दीदी, आज तो मजा आ जाए खाए में। पूरा दीदी राम धे कहत हई, जितनी इज्जत हियाँ होत ना, उतनी और कहूँ हमार होती ना इज्जत। इतना सेवा आदर जीजा करत है, जितना खातिरदारी हमार, उतना और केहू नाई करत हमार। यही के मारा जीजा खिया दौड़ दौड़ आवे के मन कहत हमार। अब चलो आई थी। अरे भैया, तोर जीजा बहुत बढ़िया है जाने। अच्छा खा पहले खाना, बाद में बात कहीं करे। अरे खाब तो है, काम छोड़े वाला है, आज तो मजा आ जाए। अरे चुलबुला का माई, ले आवे खाना, हमरा परसों लावे ही लागे, हमहू खाई ली गरमे गरम। अब तोहरे भूख लाग गई? अरे पहले मेहमान आए हैं घरे, पहले उनके सेवा पाती कराई दिया, उनका खाई दिया पहले मेहमान का, अब बाद में खाया तू। अरे ई सार मेहमान, सार बस यहाँ लूटे आवत बनवारी के राशन पानी खाए। हाँ, खा भैया, खा। ए, रुक जा, रुक जा, हो साढ़ू। खाया ना, खाया ना, ककर। अरे अब ई कवन सार बुढ़वा आएगा टोक दिहिस। अरे छेदी काका, ई का कहत हा? सही कहत हई दुल्हन, ई जवन तू आइटम बनाए हा ना, कौनो एमा टोना लगाए बा, टोना। टोना? अरे सारे के टोना लगाए देबा हमरे सबके खनवा में। खनवा में ना, जवन बनवारी तू समनवा लावे गए रहा बजारिया से, वह समनवा में टोना लागल बा। हाँ, वही टोनवा तोहरे खनवा में उतर गया बा। अरे मोरी मैया, अब का होई? अरे दुल्हन, तू टेंशन ना लिया, हम हई ना। अरे टोना वोना झारे में हम महारत हासिल करे हई। यही के मारा तो सही टाइम पे एंट्री मारे न। अब पहले एक एक थरिया हमरे सबका दिए कुल आइटम, सब महके दिही, एक्को चीज बाकी न छोड़ियो। अब पहले हम टोना उतार देई, ओकरे बाद सब खाए सकत है। हाँ, हाँ भौजी, छेदी काका टोना वोना झारत है, इनका सब पता बा। लेके आओ जल्दी दुई थरिया में परसे के पहले, हमें दिया एक थरिया में, एक थरिया छेदी काका, सब टोनवा झार दिए, ओकरे बाद खात जाए तोहरे सब। अरे बुढ़ऊ, ये टोना झारे आया है कि अपन सारे जुगाड़ करे आया है दोनों जने? ए नाही बेटवा, तुमका मजाक सूझत बिया। टोना वाना मामूली ना लिहा, टोना लागे पेट पिराए, टोना लागे पेट पिराए, पेट पिराए लागे, झरे लागे, सारे जाबा कुल घरे परेशान होबा। पता लागे जितने के मटर पनीर न खरीद के लाए होबा, ओसे ज्यादा दवाई में चला जाए। हाँ। अरे छेदी काका, रुका, रुका, हम लेके आवत है तोहरे सबकी तो थरिया में परस के। अरे छेदी काका, टोना उतार दे हमरे खाना में के। हाँ, हाँ, जा दुल्हन, जा, जल्दी लेके आवा।